उतना तो टमाटर का भाव नहीं गिरा है मंडी के बाजार में। वाह, वाह। उतना तो भाव नहीं गिरा है टमाटर का मंडी के बाजार में, हाँ। जितना एसडीएम साहबा गिर गई कमांडर के प्यार में। हाँ यार, एक औरत पूरे समाज को बेकार करके रख दी यार। A few moments later. सुन यार भैया, हे यार, हमरे मुँह रिंगटोन लगा दे तो जौन कहा तो जानू फोन उठाओ ना। यार, जल्दी से लगा दे यार भैया। सेटिंगिया कहाँ बा? सेटिंग ना ना यार, मेहरारू हमार घरे बाटे। ओकर ना, मोबाइलिया के सेटिंग। हाँ, तू रहा दे, लगा खाइए ना ना, जनबे ना करते, चला करता है। A few moments later. का हो, केस बड़ा उदास बैठा, जैसे लागत है खायन वायन ना है कई रोज से का? का बताए भैया, आजकल सब्जी के भाव, टमाटर जौन है महंगान, कौनो तो समझ में आवत टमाटर। ई गाढ़ भरे का अदरक, शकल ना सूरत, तब हो 200 रुपया किलो बिका दिया है। बतावा, तब है का सब बलबे थे कि कुटबे करत। वह सोचत रहे। A few moments later. ई का बा बे? के चप्पलो मुड़ो के नीचे धरे है, ओकर एक ठे हथवा में लेके सूंघत कैसे है? अरे यार, जानता है मोनू भाई। का बा? आज रात भर हमरे नींद ना आए बा, हम यह सोचत रहे हैं कि अपने सब बिना चप्पल के बगैर चल सकी थी, हाँ, तो चल लेकिन सके। चप्पल काहे ना चल पावत अपने सबके बिना? देखा चूतिया यार, सारे तोहरे जैसे चूतिया हिंदुस्तान में बहुत हैं। का भो? अरे निर्जीव वायु कैसे चले बिना पहिरे? चूतिया। ये तो हम सोचबे ना करें कि चल के जीवे ना ना अपने सब चला सकी तो यार। A few moments later. का हो मोनू, अरे यार मामा के यहाँ का रहा, इतना दिन से मिलत ना है, का की शायरी मारा यार, एकदम बेचैनी बढ़ी बाटे। का शायरी ना तार सुने के पावत रहन। सुना, ध्यान सुना, एकदम अरे बेदर्दी वाला सुनावा यार। दर्द दिलों के कम हो जाते, दर्द दिलों के कम हो जाते, वाह, वाह, वाह। कुछ रिश्तेदारों के मुंह अगर बंद हो जाते। हाँ यार, गरे पा पूछा था भैया, कौथी में पढ़ा। A few moments later. का भैया, ई का बाटे, कोहड़ा आटे का? नाही, ई कटहरे के पेड़ आ, चढ़ावत ही का। अरे यार, तो कटहर ए पा थोड़ी फरे, बतावत हा। मारे का कंधा अब, ई देख ला कोहड़ा है, ठीक है, कला ना करा, काम करते हैं। तो तुहिन तो कहा था ई कोहड़ा ना आटे, कटहर आटे। अरे मारा भाग, भाग, भाग। इनके खेते बारी यही है कबो जिंदगी में। 4 दिन का परदेस चला आए हैं ससुर, तो कला करता है, कोहड़ा, ये है, वो है, A few moments later. का भैया, केस तू हरदम करैला एस मुंह बना बैठे रहत है? कुछ ना, आज दुनिया जिंदगी के बारे में सोचत रहे। का सोचत है? आदमी के पास जब रुपया पैसा, धन दौलत, इज्जत शोहरत हुई जात, तब बड़ा आदमी ना बने तू। तब कैसे होत भैया? महंगा महंगा कपड़ा पहने से आदमी बड़ा ना बने। अच्छा, कैसे होत है? वो बड़ा आदमी तब बनत है जब ओके पहले वाला कपड़ा छोट हुई जाए। A few moments later. भैया, यहाँ का करता है? ई का बाटे? ये तो पुलिया है भैया, उठा के धरिए रखा थे। ई पुलिया आटे यार। हाँ। यार, हमें बांस के जरूरत रही सी ना, तो तिवारी कहे, "हाँ भाई, टिबलिया बाटे, जलाई ले, एक ठोर जरूरत रही सी।" तो लेकिन बसवा कहाँ बाटे यार? ये तो है। तो का झूठ बोलती है कि है ना आटे? तुम्हें देखात ना, ना अंदर भैया। ये देखा, ये पहले ना बता पाई, हटा यहाँ से। A few moments later. अरे यार मोनू भाई, जानता है? यार लाइट नहीं आवता जब से बारिश भय बाटे, हमारा फोन एकदम डिस्चार्ज हो गया है। अरे यार, तुम्हें का बताई, पब्लिक ऐप पर एक न्यूज आवत रही है। अच्छा। वो पर कहीं कि ट्रांसफार्मर नीचे जाए के बोलबा, बारिश होती है तो लाइट कट जाए। हम सोचे आंडू पांडू न्यूज हुए, हमके लागे राय के लिए भाई गौवा वाले रपटाए रहे, पता है क्या? का है? गैन, ट्रांसफार्मर के नीचे गैन, बारिश होता है, कट गए लाइट। तोहरे जाती लाइट ना आवती है। A few moments later. हाँ मोनू भाई, काहे बुलाया यार? कुछ ना यार, पहले के दादा वादा सब जने जेहन देखा तेहन कहा थे कि जिंदगी सब कुछ सिखाए दे, जिंदगी सब कुछ सिखाए दिए थे। 25 साल के हो ही गए, आज तक का हमें ये ना समझ में आवा, अगर जिंदगी सब कुछ सिखाई दिए तो हमें इंग्लिश काहे ना सिखाई यार? स्कूले गवा है कि तुम्हें इंग्लिश अउबे करे? यार, कहेन तो जिंदगी सब सिखाए दे, तुम्हें चक्कर में अरे, तो जब स्कूल जाबा तब सिखाए, बेफालतू बात करते हैं, बुलावा थे यार। दादा का कुतिया कैसे गलत हो सकता है? उतना तो टमाटर का भाव नहीं गिरा है मंडी के बाजार में। वाह, वाह। उतना तो भाव नहीं गिरा है टमाटर का मंडी के बाजार में, हाँ। जितना एसडीएम साहबा गिर गई कमांडर के प्यार में। हाँ यार, एक औरत पूरे समाज को बेकार करके रख दी यार।